मैं रिपोर्टर हूँ लल्लो प्रसाद और आप सभी का स्वागत करता हूँ। ये बताइए, आप तीनों में से बड़की जिज्जी कौन है? हम ही होई जिज्जी, हमरे मुँहा के लगा काहे मइकवा ताने हो हो? हम रिपोर्टर हैं और हमारा यही काम है, हर फेमस व्यक्ति के पास जाके वो इस मुकाम पे कैसे पहुंचा, इसकी जानकारी लेना। ललका जिज्जी, कहूँ जेल न पहुँचाई देई मनैया। हमहू के लागत है दखिनहा, ई पूछताछ बहुत करत है मनैया। जी, आपकी चर्चा दूर दूर तक यूपी में बहुत फैली है, आप बहुत फेमस हो चुकी हैं, ठीक है, इसीलिए मैं आपका इंटरव्यू लेने आया हूँ, मैं रिपोर्टर हूँ। अरे क्यों जनी तनिक भर झिनकुआ के बप्पा से तनी फोनवा लगाई के पूछ लेती हुई कि गौवा में रिपोर्टर आ है, इंटरव्यू लेवै। हे ललकी, हे ललकी, लगाओ तो फोनवा तनी बड़े जने के लगे। मैंने अभी उनके हम फोन लगाई था। Hello, hello, hello. अरे का हलेव हलेव करत हियो, बोलो। जने हम ललका बोली था, जिज्जी नाई होई। अरे ई रिपोर्टर आ है, इंटरव्यू लेवा जिज्जी का। ई का हुआ? अरे तो कहि तो दइ दे इंटरव्यू, इंटरव्यू दिए में कौन बड़ी बात है? इतना फेमस होइ गई ही तो बहुत जने दौरे घूमिहैं यहर वहर कि जाई बड़की जिज्जी का इंटरव्यू ले आई। जिज्जी, अरे बड़े जने कहा था कि कहि दो दइ दे इंटरव्यू। जाने के चाही कहाँ हमरे लगे इंटरव्यू धरा है, जौन इन्हें इंटरव्यू दइ दी मांगे है। इंटरव्यू यस तो कौनो चीज वो घरे नाई ला है कि उठाए के इन्हें दइ दी, खड़ा है ये माइक लगाए हमरे मुँह मा। Hello, hello. हाँ, बोलो ललिता। बढ़िया जने बड़की जिज्जी कहा थी कि इंटरव्यू कहियो घरे लौले नाई रहो तो का उठाए के दइ दी जौन मनैया यहाँ मांगत बा इंटरव्यूवा। अरे भाई, कौन है, किससे बात कर रही हैं आप? हमसे बात करवा दीजिए, हम खुद ही पूछ लेंगे। इंटरव्यू कोई देने वाला चीज थोड़ी ना है, वो तो आप सबको ही देना पड़ेगा। ढेर होशियार ना बनो, जब जिज्जी उठाई के दी है तब तो पैबो कि वैसा पाई जाबो, उड़ के तोहरे लगा चला आई इंटरव्यूवा। ओहो, बड़ी आफत है, फेमस इतना हो गई हैं आप लोग। आज मैं बिना इंटरव्यू लिए जाऊंगा नहीं यहाँ से। इतना दूर से मैं आया हूँ दिल्ली से, बिना इंटरव्यू लिए तो मैं जाऊंगा नहीं आज। तनी बताई दियो झिनकुआ के बप्पा से कि कहा था बिना लिहे नाई जाब। हेलो बड़े जने। हाँ, हाँ, बोलो, 50 चक्कर हलो हलो ना करो। काव कहा थी ललका, बताओ जल्दी से। कही था बड़े जने कि जौन मनैया यहाँ है, वो कहा था बिना इंटरव्यू लिहे जाब नाई। अरे तो अपने बड़की जिज्जी से बताओ जो कि जवन जवन पूछे, ओका ओका बताई दे, वही का इंटरव्यू कहा जात है, पूछिए इनका बतावे क है। जी, बढ़िया जने कहा था जवन जवन पूछे उहे बताओ, उहे इंटरव्यू हुआ है। ओहो, चश्मे वाले मनई, तुका पहले बतावे चाही। हम तो जाने तू कंप्यूटर हो, तुका पहले बतावे चाही कि हम पूछे वाले मनई होई। हेलो, हेलो, ललकी। अरे बपई, बड़े जने फोनवा लगाए। हाँ बड़े जने, बोलो। अरे जवन जवन उनका पता करे के, जौन उनका पूछे के, जौन जौन कह दो, मैं सही सही बताई दे हैं, झूठ नाई बोली हैं। और हमरे लगे फोन नाई करियो, हम जाइत है बजारे। अच्छा बड़े जने, ठीक है। तोहरे घर हम कहूँ मनई देखे हई। या मनई, तोहरे घर हम कहूँ मनई देखे हई। रुक जा, पहले हुआँ से करी तो बताई तुहे। अरे, जब मैं रिपोर्टर हूँ तो कहीं भी तुम देख सकती हो मुझे, टीवी पे देखा होगा। हाँ, तो आपको खाने में क्या क्या पसंद है बड़की जिज्जी? वो बताई, कौनो चीज हमें ढेर पसंद हो, नजर आई दियो तू तो। अरे, मैं नजर टोना मारने नहीं आया हूँ यहाँ पे, मैं आपका इंटरव्यू लेने आया हूँ। लेकिन हाँ है, अरे कह दो बड़की जिज्जी से कि झिनकुआ का बप्पा कहिन है कि जौन जौन पूछे कुल का जवाब दे दिया, बताई दिया सही सही। कह दो तो तू बगलिया आयो। झिनकुआ का बप्पा ललका जिज्जी से कहिन है कि जौन जौन पूछे मनैया सही सही बताई दियो, वही का इंटरव्यू कही जात है। हे मनई, हमें फुलौरी भात बहुत पसंद है। ये फुलौरी क्या होता है? मनई, तू का इंटरव्यू लेवे आवत हो, तोरे खुदे नाई आवत है। फुलौरी माने तू नहीं जानते हो का होए? बताइए बड़की जिज्जी, फुलौरी कैसे बनता है? बेसनवा घोर के कढ़ाई में चुआई देओ, ओकरे बाद दहिया डाल के, मसाला वसाला डाल के, मिर्चा उर्चा डाल के बढ़िया बना, वही फुलौरी हुए। मनई, तू नहीं जानत हो। अच्छा, अच्छा, कढ़ी कह रही हैं आप लोग। हाँ, हाँ, वही कढ़िया का हमरे लोग फुलौरी कहा जात है। अच्छा, ये बताइए, आप तीनों में कभी झगड़ा नहीं होता है? आप तीनों हमेशा साथ में रहती हैं? कब्बो कब्बो होई जात है भैया, कब्बो कब्बो नाई। अच्छा रिपोर्टर भैया, हमरे लोग चलित अपने घरे, अब तुहू जाओ अपने घरे, बहुत होइगा इंटरव्यूवा। वीडियो नीक लाग होए तोहरे लोग का तो वीडियो लाइक कर दियो और सब्सक्राइब कर दियो।